भुला दिया, वादा किया हंसाने का, मुझको रुला दिया, जा सजना तुझको भुला दिया। अरे ललका जिज्जी, देखत हू भला, भला देखत हू कि बड़की जिज्जी कैसन उदास ही, कैसन रोनहा गाना गावत ही बहिनी। अब का चाहे जेकरे साथे होई ऐसे करी कि नाई ललकी जिज्जी? हाँ दखिनहा, पहली बार तो जिंदगी में सही बात कही है। जेकर मर्द ऐसन हरकत कइ देई, ऊ ऐसे दुखी रही। हाँ, अब बड़की जिज्जी अब देखो, हमरे सबका बतिया नाय मानत हई। आज कलुआ कहे रहा कि वकील अइहैं, बतियाई लेती और चलें दावा ठोकें। हाँ, और का, ऐसे थोड़ी ना चली इनका। ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, यही सुखवाओ, का सुखवावत हो? आओ बैठो बच्ची, आओ, आओ। यह बासी चाउर रहा तो सोचन बहाई जाई, ऐसे बढ़िया सुखवाई लेई, तेल में भूज के खाई लेब चिप्स खान। हाँ, आओ बैठो। हाँ जिज्जी, काओ बैठे, काओ बैठे, तहार मुँह देख के तो सुखाई जात है जिउ। और का, काओ बैठे, और का। ये हमार जिज्जी, पहिले खान हंसा करो, हंसतू नाई तोरे चेहरवा पर अच्छा नाई लागत, पहिले खान गरियावा करो जिज्जी। तरस गएन गारी सुने के, अरे हमार जिज्जी, तरस गएन गारी सुने। अरे ललका दखिनहा, मुँह से कबर नाई उतरत बा, कबर नाई उतरत बा। ई चेहरा पे काव हंसी, हाँ, काव हंसी बताओ। हमरे सीना में जैसे केउ आग बारे बा, आग, बताओ। हाँ जिज्जी, बतिया तो सहिए कहत हियो। जेकर मर्द भली भा, जेकर मर्द दूसर लई आई मेहरारू, उ मेहरारू के जीव से काव पूछी, हाँ? काव बीती जीव पे। तहार दर्द समझत हई बड़की जिज्जी, लेकिन का करा जाए, तुहूँ से कहत हई कि वकील से बतुआई के मिलके और कुछ बतुआ, इन्हें छोड़े, कोनो इन्हें बियाह थोड़ी ना लाहिन, वैसे लाहिन भगाई के, और तुमसे शादी किहे हैं, फंस जइहैं बड़कनू जने। अरे इनके छींक नाई आई बड़की जिज्जी, और करब कोटी में जाब बहुत जरूरी बा, जान ल्या, नाई तो आज तहार घर बिखरा, ऐसे बहुत जनी घर बिखरी। सही दखिनहिया कहत बा ये जिज्जी, दुनिया का ऊ औरत सबसे गरीब होत है, जान ले, जेकर मर्द केहू का औरत थुम रहतिन वही जातिन। हाँ, और अबहिन कुछ बिगड़ा नाई बा, अबहिन भगा के लइके आहिन जिज्जी, कुछ दिन में उनके आँखी की पट्टी खुल जाई। हाँ, उन्हें तनी परेशान करा, मेहरारू बहुत सुनवैया बा। कोर्टे में जो चल जाबू तो तहार जरूर उ हो जाई, सिफारिश सुन लेइहैं जज साहब। और का, चला वकील से बतुआ। अरे ललका दखिनहा, अरे झिनकुआ के पापा जौन दिना भर गल्ली गल्ली घूमत रहिन, हाँ, आज दिन घरा में से घुसरा रहथिन, निकरतिन नाई हो, निकरतिन नाई, मुँह नाई देखे मिलत बा। वही घर ही खाना मंगाए लेइहैं, खाए लेइहैं, पी लेइहैं। बताओ हमरे जीव का का बीतत बा, हाँ, का जीव का हमरे बीतत बा? तब से हमरे गटई के निवाला नाई उतरत बा। हाँ, बताओ, कौनो कमो में रुचि नाई लागत बा, तब कैसे हंस पाई? वहाँ चेहरा फंसी रही। लेकिन जिज्जी, तोहरे साथे बड़कनू इतना गलत काम किहे हईन कि बड़कनू का मुँह नाई देखे के मन कहत। जो बड़कनू मुँह देख ले तो लागत है दिने खराब हो जाई। लेकिन बड़की जिज्जी, तू चिंता ना करो, हाँ, तू चिंता ना करो, तिनचक भर चिंता ना करो। जिज्जी हमार, ना तुहैं हम, ना तुहैं न्याय दिवाएन तो हमरहू नाम ललका नाई। ई ठान लेब। कलुआ से हम कहन है कि वकील साहब का लई आओ। उ अवते होई वकील साहब का लइके, बड़की जिज्जी, अवते होई लइके। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, वकील साहब का हम लई आए ना, वकील साहब का लई आए ना। अब बड़के दादा के ना पता चली, पता चली, हगाए डारा जाई, हाँ, हगाए डारा जाई, हाँ, एका जान लिया बड़के दादा। हे कलुआ, कलुआ, जा दौड़ के कुर्सी लेके आओ, जा, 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 वकील साहब बैठे हैं। कल्लू ने हमको बुला के लाया है, किसको क्या समस्या है बताइए, क्या प्रॉब्लम है? हाँ? अरे वकील साहब, वकील साहब, हमरे जो बड़के दादा है ना, बड़के दादा, हाँ, ऐसा ही तो है, ऐसा ही तो है, लैला के पीछे मजनू बन गए। हाँ, ये मैटर है मेन। अरे वकील साहब, हम ही अभागन है, हमरे ही सथवा ई कुल घटा है घटनवा, यही सथवा, हमरे ही सथवा, हमरे झिनकू पापा से हमसे रोज झगड़ा उगड़ा हुए, हम ऐसा कहि देई, "जाओ, जाओ, भाग जाओ यहाँ से," है, ये कहि देई। आ हम का जानत रहन कि दूसर मेहरारू लेई हैं। एक दिन कहीं रिश्तेदारी में जात है, 10 दिन खातिर गई रिश्तेदारी घूमे, बहाना कई के हो ले मेहरारू भगा के ले आई, डायन वकील साहब। हाँ वकील साहब, तोहरे हथवा जोड़त है ये गवां, ऐसन सजा देवाओ बड़कनू जनी के, फिर ऐसन गलत काम ना करें, कौनो मर्द ऐसन गलत काम ना करे। हाँ, दूसर मेहरारू ले आइन, बताओ, दुई लड़के पतोह, बेटवा पतोह सब बाय, और दूसर मेहरारू भगा के ले आइन। अरे, ये तो बहुत बड़ा अपराध है, बहुत बड़ा अपराध है। हाँ, इसकी सजा इनको मिलेगी। आप लोग न्यायालय आइए, न्यायालय पे विश्वास रखिए। हाँ, कोर्ट आपको फैसला देगा। हाँ, आप परेशान बिल्कुल मत होइए, आप न्यायालय पे आइए, कोर्ट आइए, आप केस हम करते हैं इनके ऊपर। हाँ, और इनको अपनी जो लाए हैं भगा के बीबी, उसको छोड़ना पड़ेगा। हाँ। देखो भाई बहन, देखो, हाँ, एन्ने अपने बड़के दादा के ना हगाए मुताए डारा जाई, हाँ। और आगे का भाई, हमार वीडियो देखे करती सब्सक्राइब जरूर कर दो, हाँ, तब्बे आगे का भाई कहानी में तब्बे पता चली, हाँ, सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, बहुत ढेर कुल सारा शेयर कर दो, हाँ।